चल दुल्हनिया, नान्हे मुन्हे होई गए, आपन सेव पखियो चोरवाए रहो, नजर गुजर ना केहू के लागे पावे। हाँ अम्मा, हमें अब कौनो टेंशन। चलो, देवरान तहार तोहरे के संभार दी, और ओकरे जब होई तो तू ओकर संभार दियो। और का, हम उनके संभार देबो, हमरे के संभार दे, ऐसे पल पुल जाइए हमरे लोग का बाल बच्चे। वही तो हमहू कही थे, चलो। आओ अम्मा। हाँ, चलो आई थे। ए दखिनहिया, हले ले ले ले, पकड़, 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 लालक पकड़, लालक पकड़, देख केतना सुंदर भा है, नान्हे बने, तनी घरी में होई गए नॉर्मल। लियो, पकड़ो, खिलाओ, सेव पखियो, तेल फुलियल करो, और जब बड़की तनी पढ़ाई जाई, तब वो अपने हर कुल कराई धाई। ओ, यह मनसूबा में ना रहे हो। हमरे दादा अभी बाले बच्चे ना है, हमरे घिना लागत है। अभी हम गुह मुँह ना कर पाए केहू लड़का। तेल फुलियल का बतिया अलग, बुकवा तो हमरे दूरे से झिझकत है। अरे, ई तो का कहत हो? तू उनका निपटाई दे, तहार निपटाई दिहा, ई सब होत रहा पहिले। देवरान जेठानी कह दे, जेठान देवरानी कह दे, हमार छोटो बड़ी नाई देख जात रहा। और सबके सौरी सांगड़ा निबुक जाए, 8-8, 10-10 लड़कन सब ऐसे एक दूसरे के बल पर पैदा करत रहे। नहीं, नहीं, रहे दियो दादा, हमें कुछ ऐसा कुछ करावा कोई धरावा कोई तो अपने नैहरे चली जाओ, हमरे आठ आठ भौजाई है, निपटाई दी है। हे दखिनहा, इतना घमंड ना नीक होए, जानू कि ना, अभी ना आपको बाले ना बच्चे, ऐसा करबू ना तो दऊ अघवा दी है तुम्हें। हाँ, हो देखो मने, हमरे लड़के ऐसे कहा थी। हे ललका जीजी, आखिर जौन कहे तौन कोनो बेटा नाई कही थे, जेकरे बाल बच्चे नाई आगे रहा था, ते घिना था दूसरे का। अरे बाल बच्चे ऊपर वाले का रूप हुआ था, ऐसे तुम्हारा कहा के चाही। अभी तोहरे है नाई, तुम्हें तो और मुहा चाही कि दऊ खुश होइके तुम दिया। हाँ, हाँ, बूढ़ा जैसे कही दे, दइयो ते दिया था। मर्द नाई तेकरा लगा रहा था, सूता था, दऊ आज सूता के दिया था। अरे अम्मा रहे जो हो, दखिनहा उनके मुँहे ना लागो, उनके जवानी पे लगाम ना है, जाने पाले तो नहीं से बोले नहीं, ना पकड़ा हमार लड़का। अरे तो बाऊ नैहरो बला फूल थी, नैहर में है सब संभारे वाला, ना संभारे वाला के हुआ थी, तो ही जेठनिया के मुँह देखे के रहता ससुइया। वही तो, जेकरे नैहरो मनैया ना कथू लायक होता, ते जेठानी के मुँह देखा और सास का, हम मैं कवन। इतना जानो हम दऊ के हंस बना का रहन कि हमरे नैहरे भौजाई वौजाई बहुत अच्छी ही, भाई भाई इतना माना था, पूछो ना। अब महतारी, महतारी जौन कहे तौन भौजाई लोग सुनत ही। अरे सब बहावा है, तू ही दुलारी हो अपने नैहरे। वो तो देखता है कितना तहार भाई दौड़ दौड़ तोहरे लगाए आवत हो, कितना भौजाई है। ए भाई, करे को करो, नहीं टिपोली ना बोलो, बताई दिया था। सबके पानवा अंगुरिया बराबर ना हुआ था। केहू नैहरे मनई लबर लबर हरदम आवत है, केहू नैहरे मनई 2-4 साल पर झांकत है। तो का सुनाओ ना, बताई दिया था। तो 2-4 साल का अइबे न करे तब कोनो बात नहीं है। कम से कम इतना तो प्रेम भौआ राखत है बहिनी, कि ना राखत है? नहीं, कहूँ जान पड़ता कि नहीं भाई तो प्रेम भाव राखत है नहीं अम्मा। माना कि हमार भाई लबर लबर हरदम आवत नहीं है, बकिल तक महाते नहीं है। एक ठो केहू हुआ था देखावटी करत है, दौड़ावत है कि मैंने देखो हम अपने बहिनियन का बहुत मानी थे, बड़ा मान जान है। एक ठो केहू हुआ था नहीं कबो झांकत है, लेकिन प्रेम मोहब्बत होता नहीं रहत है। ए अम्मा, तू वही वाली करबू नाती खिलावती ना ही नाते। ए हे, तू पैदा कर दो तोरो खिलाई, हमरे लिए सब बराबर हो। अब ऐसा कहा भरना। हाँ, तो जाने रहो, हम, बाऊ, हम, ई कुल मेर हमरे ऊपर परेशान ना डारे, सेवा सत्कार करे का जानू, तेल बुकवा, और हेन तेन लालटेन गोह मुख करो अपना, तार नाती को, हम जाते हैं और काम देखा। देखियो अम्मा, देखियो, कष्टी भोली बोल के ना। जाए, जैसन जे करी तका दऊ देखा था, हम बाटी अभी जो जांगर हमार बचा है, अपन हम से पखे दिया। तब का अम्मा? हले लियो, तू लइका पियावा करो, अब का बोला, नट्टी ना सुखाए पावा ओकर। हम जाए देखियो, सब रोटा हाल कुछ बचा हुआ तो जाए कह धैली, अब वह नानी गई बाहर, चौवा चंगरा ना देखत ही बा। अरे, अन्ना वही खाना में बनावत में वो चिपा के रानी जान पर तो लड़िया ढकेलत रहत हमरे घरे। वह कैली था, था नहीं लागत, अब हम बना बना करेंगे। अरे, तो नैहरवा के दुलारी ही तो पास करी। हाँ, वही है, नैहरवा के दुलारी, नैहरवा के दुलारी। नैहरवा मने कोहली जिंदगी भर काम आवत, को हमरे लोग के नीक बसती बदी है पहले बस। और का, हमरे लोग के कोनो झटका लागी तो नाई खाली। और इनका जहिया भाई भौजाई कुछ कह दिए, तहिया जौन मेरे कन के झटका लागी, पूछो ना। बड़ी भाई भौजाई, भाई भौजाई आवत हैं, जात हैं, हऊ। मने जेकर नाई आवत है, तेकर के ससुरे निकार उठत ही। अले, अले, तू ओकर बात कहीं ना कर। लाला जी, लाला जी, बाबू जी। हाँ, इसे पोल्हाओ खिलाओ कि जौने जल्दी बोले सीख लिया, नटिया ना झुराए पाई। दूधवा पियावा करे, होश राख्यो। हाँ, हाँ, अम्मा, होश राखब। बाबू, सुन, हाँ, लाला जी। मने बताओ, इतना सुतार हमार नाती, केहू नजर ना लागे, जिया जगह मशहूर रहा है। ए लाला हमार पढ़ लिख के राजा होइहैं, लाला हमार साहब होइहैं, नतिया हमार डांगडर बनी, नतिया हमार सिपाही बनी। बुजरी एक ठो सोहरो नाई गाय दिस, गरमा नाती भा, बिस्माध गई। ए, गाँव चाहे ना बुजरो। ए, जुग जुग जिया तू लाला नावा भवा नावा के भाग जागल हो, ललना लाल भइला। फूलवा के दीपक सगरवा जुअर भइलई हो। बाबू हमार बड़ा होइ जाई, नतिया हमार बड़ा होइ जाई, साहब बनिया, सुभा बनिया। नजर न लागे, बड़ा अस्थिल है। ए आजु के दिनवा सुभावन रतिया लुभावन हो ललना, ललकी पतोहिया के जनमी सोरिलवा हो, रिलवा बड़ा सोनर हो। अरे अखिया तो पारल बाटे बाबा कनकिया हमरे जैसन हो ललना, ओठवा पारल हमरे पतोहिया के सगरवा जुअर भइलई हो। अरे सासु सुहागिनी बड़ी भागिनियना, धन लुटावलियना, धन लुटावली हो ललना हँसी हँसी, रत बरसावल ठिहुकी, भुलाए जाइत है। नतिया के देख के तो जैसे जान पतो उमिरिये बाढ़ि गा हमार। लाला हमार एसडीएम बनिहैं। अरे तो केहू नजर टोना ना लागा हमरे नतिया के। लाओ लइके ही थोरे देर ठंग जाई। ओनाई कदो जाई त यही पतोहिया कियन नटिया सुखात हुए, तनिक छतिया लगाए दे। हे दुल्हनिया, दुल्हनिया, हले पकड़ लाला के रे। अरे अम्मा, लइ आए, लाओ। हाँ, लइ आएन, खिलाएन, खूब अच्छे गाए गाए सोहर, बुजरो ठू सोहरो गाए नाई शुभ करी तो अपने गाए कह दिहन। और का बोले लियो, तनिक हमरे डरा लाग के नटिया सुखात ना हो, छतिया लगाए दो, तनिक भर ऐसे सींच उठे गटैया। हाँ अम्मा, अच्छा लाओ। हे अम्मा, ये हमार सड़िया धोवे के रहा, दू चुटूका है लाला। अरे तो का भाई, लाओ दियो धोई। हाँ अम्मा, लिहे जाओ। अब अम्मा जौने कोठरिया में वहीं सूतित ना है हम, वहीं जौन कनवा में बानी था ओढ़निया, वो अम्मा लिहे जाओ। अच्छा, अच्छा, हलो पकड़ो लाला। अब तनिक वही गोड़वा के तरुइया पर करिखा वरिखा पोते रहा करो, नजराई जाए कपूर, गोरहर नाती है। हाँ अम्मा। अच्छा, हम जाइत है, फींच कचार दियब, यहीं लेके ओढ़नी रहो। अच्छा अम्मा। अरे तूने रंग दी रसीबो संग मेरे, दिल पे चलाई छुरिया, ये दिल पे चलाई छुरिया। ये गनवा सुद्धे हमरे आवत नाई है। गिट्टिया बजा बजा खूब गाय पॉपुलर होई गे मनैया। हे, अरे मेरा तोड़ा, मुझे तो नया यार मिल गया, मुबारक तुझे, मुझे तो नया यार मिल गया। ठिकात ना है रिलिया सुतारे, लागत है सर्च करके पहले सीखे के परी तब गाई। रगिया तो बैठा ले जाए था, लेकिन तो गनवा ना याद है। फिर से अब ई रील डिलीट मार दी था, सुतार सीख लेब तब। हे छोटकी पतोहिया, ए। का हुआ अम्मा, का मुहाई गयो? अरे कबो तनी सुतारो बोल दिया करो, कोनो जरूरी है को फरवे झोंको? हई ले जाओ, हई तोहरे जेठानी कपड़ा होए का फींच छांट लियो और दू ठो ही में टूका है। अच्छा अम्मा, तोसे कह दाई कहे हई, अउरिहा सौरिहा कपड़ा कान कौन मेरा उसाही न उसाही ना आला, हमरे वैसे गिना लागत है, हमरे बाल बच्चे भी नाई हैं, और तोहरे अकिल बुद्ध नाई है, किंतु ले आयो, कह दाई तोसे कह जाई। अरे जैसे हमार कहे के मतलब है, तहार जेठान हो तो उनका कह दो, तहार कह दो, हमें कवन ऊ है, धोए छाटे कट जाबू, हम सास होई के हम कचारी धोई, हाँ, तहार फावत है, हमार नाई। ना, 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 हम किनारे ना जाबू, कुल हमरे मान का नाई है अम्मा। जब हमार नैहर मजबूत, हम अपने नैहरे जाओ, अपन सौरी संगड़ा निपटा ले, तू परेशान ना रहो। तो जाई, हम ही फींची धोई। हाँ। आजकल का पतोह। आजकल का पतोह। अब भैया कहती, देवरानी जेठानी कदर नाई करत ही। तोहरे लोग का जमाना रहा गाँव वाला, हमरे लोग का जमाना नाई है। चलो तीती तीती जेठान देवरानी से करे, देवरानी जेठानी से करे। अपने अपने जगह सब सेट रहो, अच्छा है। लाओ तनी भर नैहरे अपने महतारी के लगे फोन लगाई। हेलो, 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 हाँ अम्मा, हाँ अम्मा नमस्ते। ठीक है, हमारा हाल चाल अपन बताओ। और भैया भौजी सब अच्छे हैं? हमार भाई भतीजा बे। अरे अम्मा, का हाल चाल ना पूछो। हाँ भाई, बेटवा, बेटवा। अरे अम्मा, अब कहब तो कहबे कि कहा थी, पैदा करी जेठानी हमार लड़िका। और सासु हमार सोचत ही चली उनका गाँव धोई। ये हमारा ना है, हमार भाई पाई। हम कह दिहन, कहीं चलो टूका टाकी धो, साड़ी सूड़ी छांटो, लड़िका तेल फुलियल करो। हम कहे हमारे मान का ना है, कुल गोमूत करे। हाँ, हमरे जब होइए बाल बच्चे तो हम जाब अपने नैहरे, हमार माई दादा निपकाए दिए भाई भौजाई। अब बता रे अम्मा, मने अभी है रही, हमरे बाल बच्चे अभी ना है तो कुल हम जब करब तो हमरे घिना नहीं लागी रे। अरे, पूरा सोचत ही कि सेवपे खाए। हम ना, हम किनारे नहीं गए, गई बूढ़ा छांटत धोत ही। जवन सुरुस का ये तो जिंदगी भर निभाए खा। अब हम चली एक ठो निपकाई, फिर एक ठो पैदा कर ले, फिर एक ठो पैदा कर ले, हम एक अति बनी है। आ दादा, अब के जमाना में सब अपने अपने बल पे पैदा करे, केहू बल पर ना पैदा करे। जेठू जे पाली पाओ, जेठू जे निपका पाओ, उतने करे, और दूसरे के सहारे ना रहे। हाँ रे अम्मा, खान पियन, अरे हमरे बूढ़ा ही, वनही का तरफेदारी करत ही रे अम्मा, वनही का, ए माई माई, पूछो ना, बहुत निभात है। अरे हमरे बूढ़ा अम्मा फुसलावत रही ना अम्मा, कहा थी तू उनका कह दे, तहार कह दे, देवरान जेठान, देवरानी जेठानी पाठ पढ़ावत थी, जान पता इनका जमाना हुआ। हमने हाँ, तहार जमाना तो हुए नहीं, अब जमाना बदल चुका है। हाँ, का रे अम्मा? ना, ये वही कहा। अरे 2 किलो भैंसिया दूध देती, दिन भर में सरपोट लेती ललका जीजी, ले जाती बूढ़ा ढकलवा लेती, उन्हीं ढकवाला थी। अरे अम्मा, ऐसा है, बहुत कांटा है, जुरान है रे। हम तो देखी था ललका जीजी कितना सेवा हुआ था, हमार मना कहा था, मुँह जल्दी पेट से हो जाई। अरे हमार का मतलब है, मत ना समझते, सुन, मैं नौकर बन के केहू का आई रे? हैं? आई, माई दादा हमार ब्याह करे हैं, बहनी माँ सहित अपने घरे दुआरे बनाओ खाओ, कि चलो सबका गुह मुत करो। अच्छा ठीक है, तब धर अम्मा धर, अम्मा लागत है तो सुनहु नहीं चाहते। का? का कहते ओकर बात ना है, बहनी बाजारे जाते। अच्छा, अच्छा, जा अम्मा जा, धई दी अम्मा फोनवा। ए, हाँ, ये रिलिया बनाए रहन। अभी दोनों रिलिया एकदम डिलीट कर दिए, पर कत्थू लाग तो है नहीं। अरे हम बनाए सुतार, लेकिन का करी, बुढ़िया टप टपराए पर थी। ए, ई वाला अच्छा है, एका रखब, एका डिलीट कर दिए। ए, ना कि तो दोनों डिलीट कर दिए, उतना ना गठा था दोनों। आ दादा, नहीं वो फींची है धोई है, हम अपने फींची धोई। अरे हाँ, नाती पा है, माई नहीं का करे चाहे ना करे, नाघानी तो कहो का। हाँ दादा, देवरान जेठान हो, उनका करती, उनका करती, जब समझाई तो ना समझाती तो हम है का। जैसे छोटको करिहे वैसे अगवा बड़को करिहे, का करे खाए। वो उनका करती तो उनका कह देती, और जब वो उनका ना करिहे तो उनका का करिहे। हम तो सास वही, हमें केहू पटीदारी ना करे खाए। दोनों जनी के सौरी परी हम दोनों जनी निपकाए देब। हाँ, नाती पोता तो हम ही खिलाई। अरे नाई जाने हो, अरे तहार माई हमरे ऊपर बड़ा प्रेशर डारत ही कि ललका जीजी के लड़का के हम सेवा करी। मने बताओ ले, अभी रह गए। अरे, काहे दियो? तू ना जाओ किनारे उनारे लागे। ए पतोहिया, अले पकड़ लड़का तो। या लियो देखियो, आइ गई पिछुआवत। अरे अम्मा, बेन कही है काम रह गए, ते बूढ़ पुरनिया होस ते लड़का पकड़। अरे काहे बाबू, उनके होई जाई तो बिना पकड़ाए काम चल जाई का? नाई केहू पकड़इहैं? तू ही उल्ला दे दे, उन्हें बिगाड़े हो, नाई क्यों? जवन बेटवा पतोह के ओर से लागे दुआर, ओका चौपट कर डारत हो तू मूड़े चढ़ाए चढ़ाए। माई वाली तो करबन करत है कोटुआ कब्बो, वही मेहरारू वाली। आखिर मेहरारुआ कहबा कोनो गलत है? आय, वो जौन यहाँ है, उनका नौकर बन के आई हमार मेहरारुआ का? अरे देवरानी जेठानी नौकरे कौन बात है, उनका कह दे उनका। नाही, नाही करिहैं। तू ही एक ठो संसार में मेहरारू वाला बना हो, मेहरवा सा हो तू, एका मेहर कुल्ली कहत। चाहे जवन कहत, नाही जानते हो, पकड़े वकड़े के बात नाही है, अब हम पकड़े लागत धीरे धीरे ना, तो हमसे दुनिया काम लेवे लगे। हमने वही दिना कहीं टोका धो, लड़के तेल फुलेल करो, जौन दिना पहिल दिना भैरा लेकर आई। हो अम्मा, ऐसे तो कमवा लेवे लग बुढ़िया। अरे दादा, बैठा के निहरवाओ, निहारो, ना लियो लड़का। देखा था, अरे अम्मा ढेर फिकिर परी रहल करत थी। बूढ़ पुरनिया हुआ, अपना लइका नाहीं कहूँ बैठ पावती, बैठी यहाँ। नाहीं जानते हो, हम लड़का लई लीत, खिलाई लीत, लेकिन तो जौने दिन पहले दिन लाई, वही दिन कहती टुका टुकी धोए, तेल फुलेल को हे, देखो पैदा जे किस देना है, हमार जिम्मेदारी बन गए। गजब धसी जा, पहले जमाना कौन मेर रहा। पहलवा ऐसे तो हुआ रहा, पैदा करे के और, सेवा करे के और। हाँ, वैसे सोचती है, वही रहा। अले रे पतोहिया, हले ले पकड़। ओ अच्छा है, हम एक चीज हम देखी थे, तू दौड़ी, दौड़ी, दौड़, दौड़, वहीं के लगे जाती है हरदम। और हमार लड़का वो कर्रे डारत ही, ये हम कहबे रहन कि अब कत्तई उनके लगे लइका, हमार लड़का जाए भरना। नहीं, हम कहूँ ना लइका जाबा। ले पकड़ो। मने बताओ, सोना तू हमें दिया, और जब लइका जातू तब वो करकट करत ही, हम जानी था कुल। तो हमें बताओ ती नहीं, हमें कुल मालूम है। अरे तो कहन तो पतोहिया, अब नाई दादा, अब किनारे नाई, अब कहा बनाई कब की गोदी उठाई ले। अच्छा ठीक है, तू लड़का देखो, जाए हम चली जाई बाजार एक बार, तार काजू बादाम कुल बराई गया, जाई ले आई, थोड़ा थोड़ा कुल बचा है। ठीक है अम्मा, जाओ। और तू अब कबो मना गना रही, खुश रही, तब ना पकड़ाओ। अरे जाओ अम्मा, हम खुदा गोरी थे कि तू मिलो तो हम तुम्हें कह दी कि अम्मा बन के गोदी में ना पकड़ाओ। अरे का पकड़ाए, वो छुईस नहीं। अच्छा ठीक है, टेंशन ना लो। ना ही अम्मा, ना टेंशन ली थे, तू जाओ। अरे हो देखो, हियाँ हम काम कई कई मरी, और बूढ़ा भरी झोरा कान का लइका आवत ही बाजारी पर से। आवा अब्बा बिना कहे ना रहा। ये कहो अम्मा, ई झोरवा में का हुआ? अरे का हुआ झोरवा में? खाए वाला चीज हुआ और का हुआ, ओकर घटा रहा, काजू बादाम कुल ओरान रहा, कहें जाई लई आई। अच्छा, मने बताओ ले, एक लियो काजू बादाम खवाए वराए गो, फिर दोबारा लावत ही, अभी एक टाइम नहीं दहिया पड़ान। अरे तो ओकर कौन बात है, तुहू सौरी परबू, तुहू कत्ती आई। हाँ, मने कौन बेजा कही था। या बाऊ बड़ी खतरनाक ही, मने बताओ ले। हो देखो, उनका खानगी करई, हम हड्डी हुआ चली जाई था, हमार ख्याल ना है कि पतोहिया तक काम करे थे दुनिया भर, तो तू हम जरूरी है। लड़का बच्चा उनके पैदा होकर बात अलगे है, हमार ना देखाते दे यहाँ ना। घबराए ना धरा अब्बा। ले यहीं धई दिहन, अब जाए ठो डेब्बी डुब्बा हेर ली तब खनिया आई। हाँ, डेब्बी डुब्बा में रही सिड़ाई नहीं। वाह रे बूढ़ा, अच्छा तो झोरा में से खनिया पन्नी में आई। हाँ, हाँ। ऐसे पहले कि ये डब्बी डुब्बा जाए हेरा, लाओ आधा खनिया धई ली, तब लाग पन्नी धरी आई। अच्छा, तो देखो, अम्मा बजरिया से लाई के कुल्हा अंगनवा का लंगिया धरी खटियावा, तो ये दखिनाहा काहे पन्निया उठाए ले? अरे, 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 ये दखिनाहा पन्निया लेके गई तो इलाज काहे फिर वहीं धरत ही? ये तो गठरियो छोट देखात है, मनो अधवा कुरई ली। इतना नाई बुझरो बूझत ही कि हम इस बैठे बैठे लखी था, घबराओ ना अब। अरे करे हे, ई बता झिंगुरा, मने देख अपने मेहरारू खार, ई सौरी सांगड़ी वाली मेहरारू हुए, मने एका कत्ती हम गए रहन, एकर कजुया बदमा कुलरान रहा कि जाए लई आई। दूध दूध प्यास ही लइका को दहिया पढ़ाए जहाली सौरी साड़ी में से निकरे। हो ही अंगनवा गलंगिया धई के चली गए दादा। अब हमा मसे कजुया बदमवा निकाल के औलाक पन्निया वहीं धई गए। देखा था अब केतना केतना हमा लगावत ही। कहो अम्मा, मने मलहा मंतरिया मनई है, ऊपर जाए वाली हो, इतना झूठ ना बोलो। मने मेहररुआ हमरे तू चोरी लगावत, तू कबो आज तक कुछ चोरी किहिस? अरे हमरे ये ललकी पतोहिया देखी सर। हम खुद देखे ना, खुद देखे ना, अपने अखियाँ खुद देखे ना। अरे दादा रे, कैसे देखू, का देखू तू? देखेन तू हाँ, अम्मा ये झोरा में से खनिया करी के पन्निया खनिया रही जात रही डब्बा डुब्बी है रे। तब तक तू लई गई खनिया गठरी छोट के लाग धई गई वहीं। सोचू कि बस नाई तो यस सही। हाँ तो जा, तब और का। तू ही चेता खाली हम मैं नाई, तू है तो पर सहिया खवावत ही तो हम चोरी के कना खाई, निकाले तो रहन। अभी तू चोरियो करे लागू? अरे भला भाई चोरी कहिया था ओका, हाँ? ओका चोरी ना कह जात जे बताई दे। का करी? उन्हीं वाली करत ही, मन्हा लाला खवावत ही, हम काम करके दुबरा चली जाई था, हमरे पर ना निगाह है। करे अम्मा तो जब दुई पतोह दे दिया, दोनों बराबर जान। अरे बाबू हम बराबर जानी था, उनहु सौरी में परे, उनहु केतना ना खवाए तो कहो, तोहरे मेहरारू छिनगाए ही सबका। अपना सबका छिनगाए अलगियाए ओत्ते करे ही, हमार लड़का नाई छुअत ही। अरे तो हम लड़का पर के धरता नाई खाए है। और रही बात तार खानगी करत ही तो तोरे साथे साथे हमहू के सोचे के चाही कि वो काम धाम करती वो चार ठो जरूरी है कि नहीं। तू है दिए थी करर करर चबाई ले, तू दे दाना हमहू दे दे चबाई ली। चलो तू अपन आराम करो, ओकरे मुँहे नाई लागे लागे। आओ अम्मा, सही बात है, बात का बतंगड़ बढ़ाए कुछ मिली नहीं, लिही तो लिही, खाए। देखियो, यक्को हट्टा कवाए अपन गलती नाई मानत ही कि हाँ पतोहिया हमार गलती है, एक ठो खवाए थक ठू नाई। कमियाँ तो है ही है। जब परिवार में कमी रहत है, तब पतोह लोग कमी पकड़त ही। अम्मा का तो ऐसा नहीं करे के चाही। आओ भाग जाओ, जस जस करी ते तस भोगी। हाँ, हर बात में कहि देती, ओकरे लड़का भा, लड़का भा, सौरी सौरी करे ही। सौरहियन का जरूरी रहता है, जे कमवा करते ते का नाहीं।